कानी कवन रहा, लइटिये काट दिहिस, एतना बढ़िया समाचार आवत रहा। जान जाई कवन काटे बा लइटिया, तो अब्बे ओके मारी अँखिया उखिया फूट फूट जाए। हे बैगन, का भाई चौड़ियात हया? बहुत ज्यादा चौड़िया ना। हे आलू भइया, तू का खाओ बा भइया, आज गुस्से में हमसे बाजे लाग्या? अरे बाजी ना तो का तहार आरती उतारी? अरे जौन हमरे मामा कहत है हमारे बच्चे को दिया है। आय, तहार मामा लइटिया दिए थे? कैसे हो? कैसे तहार मामा लइटिया दिए लागे? कैसे जानत है कि तू तहार मामा लइटिया दिया थे? अरे बैगन, जब लइटिया कटत है, तो हमार पापा कहत हिन, "काट दिहिन सारे लइटिया।" तो हमरे पापा के साथ हमार मामा भए। आज के वीडियो बस यही तक भइया बहिनी लोग। और हाँ भइया बहिनी लोग, चैनल को सब्सक्राइब कर दे जा और वीडियो को लाइक कर दे जा।